जब हमार नया नया बियाहवा भय रहा है, तब हमार बुढ़िया इतना मोहात रही, इतना मोहात रही है कि अब हम का बताई तुहसे। यक्को कमवा नाई करे दिए कि यक्को कमवा करे दिए। कहा दुलहिन, तू नई नई आहू, रहै द करे का। ओ, का करबू एका, हम कइ लेब, रहै दे, तुहू हमरे बिटिया जैसन हयू। अरे बहिनी, तो हमहू नाई फूले समात रहन कि हमार बूढ़ा इतना नीक है, हमहू खूब तारीफ बतुआत रहन है। फिर जैसे जैसे बहिनी दिन बीत, वैसे वैसे हमार बुढ़िया अपन रंग देखावे शुरू किहिस। अब तो छोटकी आई के बा, अब तो ओकरे आगे हमार कोनो मतलब है नाई रहत कि हमार कोनो मतलब रहे। का बताई बहिनी, बहुत सांसत करत है, बहुत सांसत करत है हमार बुढ़िया हमरे ऊपर बहुत। अब देखा ही है, छोटकी वही कमरा में बैठ के मोबाइल रील कान का होत है बहिनी, उहे बनावत बनावत होई, और हम यहाँ बैठ के खाना बनावत हई। कहे के नाई चाही बूढ़ा के कि जा तनका कराए धराए ले। आज मने बताओ, 3-4 साल होई गए, एक काम नाई करती, कुल हम ही करी तो घर से बहरे ले। अब बहिनी काहे करिहैं? उनके दुलारी पतोह हुआ, छोटकी हुआ, तो काहे करिहैं? गोड़े में धूर नाई लग जाई। लेकिन अब हमहू कम नाई है, अब बस बहुत होई गे बूढ़ा का अत्याचार, अब नाई सहब इतना। मने बताओ हो ल्या, हम इतना करत रही तो तौने हमार बेजाह निकालत रहा थी, अब तो हद से बाहर होई जात बाटे। का रे नेबूलाल के ढेरिया, कहो माई नहीं के, अबहिन तक खाना नहीं तोहारे भे? मने हम का सुनत हई, कै बज गए? अबहिन तक तोहार खाना नहीं भे। मने बताओ, जतना तोहरे लोगन के छूट दे दिए हई, उतना तू हमरे मूड़े बैठत जात हो। माई नहीं के, भतार काटो नहीं के, इतना टाइम होई गया, अबहिन तक इनके खाना नहीं बन भे। हे अम्मा, ओ कुल होई गया बाटे, खाली दलिया ये बाकी बाटे। बस ये दलिया चुर जाए, चुरत नाही दलिया। एक नाते कही त कि गैसवा भराई दे चुल्हिया पे, देर लागत है बनावत। अच्छा माई नहीं के, गैस भराई दी, गैस पे खाना बनइहैं। आ ई कंडिया लकड़िया का होई नानी? तोरे अदा लगिया जाई? हैं? मने हमरे लोगन के जमाना नाई रहा, हमरे लोगन नाई कंडी लकड़ी से खाना बनावत रहे ना। इतना कुल गोरू बछरू का करे राखे है? मने हो देख ले, अत्तत भिटौरा कंडी बाटे, कुल वैसे बेकार होइ जाई कि नाई बेकार होइ जाई? गैस भराई दी, पैसा तोहर बाप भेजाए हैं। फरा, फरा, अब दबे लगे भराई गैसवा। हे बूढ़ा टूढ़ा, जितने तोहर इज्जत करत ना उतने तू जानत हियो। मने बताओ, जब देखा तब हमरे बापे के ऊपर चढ़ जाती हो तू। हैं, हमार बाप का नाई दिए रहीन है? अबले तोरे रहे का, खाए के ठिकाना नाई रहा, कुल हमार दादा दीन है। आज जब तोरे होई गए, तो तू तो हमरे बापे गरियावत हियो। मने हो देख ले, जितने हम नाई बोलत है, नाई बोलत है, उतने तू एकदम अपने मन का बोले जात हो। हैं? अब बस बहुत होई गए, अब हम नाई सहब, अब जानियो कि नाई? अच्छा, तू इतना अपने मन का होई गयो, तू हमसे जबान लड़ावत हियो? आवे दे, आवे दे बेटवा के, आज तब तोहार हम करतूत बताइत है हम। जा, जा बूढ़ा, तोहार बेटवा जौन करे खोई कइली, तू जौन करे खोई कइली। अब खनवा नाई बनाइब, कहि दे अपने वही छोटकी पतोहिया से आए बनाई दे खनवा वनवा। जानी कि नहीं, जतने हम चुपाई चाप मार के कुल करत रहन है, वतने इनके सब जने हमें बोले रहथिन, बोले रहथिन। आज देखी तो क्या तुहें दिए थे खाना खाए का, तबे पता चली तुहें। अरे तो भतार काटो नहीं के, तू नहीं देबू का? भगवान हमें हाथ गोड़ नहीं दिए हैं? मने आय, हम बनाए खाए नहीं लेब? धमकी दिए थी नानी नहीं के, ये हमें जिंदगिया भर बनाए खियाई हैं। हमरो हाथ गोड़ बा, हमहू बनाए खाए लेब, जानी कि नहीं? जौन हमें आओ बड़ी सिखावे। हाँ तो बनावा एक दिन, तबे लगे पता चली तुहें। जौन रोज रोज ताना बोली सुनावत, होई ना नीक बा, हऊ ना नीक बाटे। जितने नीक नीक बनाए दियो, उतने इनके सोन के नाई नीक लागत है। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, सुनात नाई बाटे, कब से गोहरावत है, हरिया ना हो, काम बाटे। आवत है, का हुआ चिल्लात है जवन? जात है नगिनिया नहीं के, हमार बेटा बलावत बाटे छोटका, जात है, सुनी आई का कहत बाटे, तब लगे आई हम तोहार नीक के आरती उतारी थे। अगर अब 10 मिनट में खनवा ना तैयार होई गया, तब देखो तुहार हम आज घर से खदेरी दियब तुहार हम। जा बूढ़ा जा, देखी तो हमार का उखाड़ लेबो तू। देखत ही बहिनी, एतनी दी देख चप्पल हमार बूढ़ा है, ये मेर के उसास रहा थी कि कौनो ओर से आवे, अगर तनका मनका लेट होई जाए तो कर कर सीधा सीन अब चढ़ लिए। ये मेरे यहाँ है, मने हो देख ल्या, सारा काम हम करी थे, आज हम ही से लड़त ही। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तूने बहू न समझी हो, बहू को तूने बहू न समझी, समझी नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। जाए देखी बहिनी, दुअरवा काव करत ही, हमरे बूढ़ा करकरात रही हैं। अबहिन गोबरा ओबरा ऐसे धरा होई। जाए देखी का हाल बाटे। यहाँ दलिया तो ऐसे चूरा करी, धीरे धीरे लगाई दिए है, लकड़ी उकड़ी कंडी उंडी जोड़ दिए है, अब ऐसे धीरे धीरे चूरा करी। और जौन करे कोई कइ लेइहैं बूढ़ा, अब का हम वहीं बैठ नाई जब चुरवे खरतीन। अरे, बहरवा तो के देखाते नाई बाटे, कहाँ चली गई बूढ़ा? अरे, जितना बोलत ही, अगर उतना करती तो ननिकान का होई जात। ला बहिनी चली, थोड़ी गोबरे ओबरे पाथ पूथ लेई। एतना कुल्ला देखत हू बहिनी, कंडियो पुला बटोरे है कि लगावे क कमी ना हुए। और ठंडी में महीना तापे क नाई दियत बुढ़िया कि हाँ ठंडी महीना तापे क दिए, खाली खाना बनावे के लकड़ी देई। सो कहा था कि ओराई जाई तो खनवा कैसे बनी? मने बताओ, आए गैस भराई दिए तो कुछ होई जाई, बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया रे, ई सज्जी हमार कुल कंडिया का होई गया दादा? एतना पूरा भिटौरा मुड़वा, हम तो नीचवे ताकत रहेन, ऊपरा देखेन तब देखेन दादा, कुल ऊपरा का मुड़वे गायब बाटे। मने बताओ, आए 41 ऊपर कंडी हमार गायब होई गया। आए यही बूढ़ा उढ़ा सब जनी रहत ही, आखिर भय का कंडिया? एतना मेहनत लागत, हम पाथत पूथत झुरवाइत है, थक जाइत है इमे करत करत। और एतना दुबराइयो जात है, बताओ तनी, यही कुल के चक्कर में हमार कंडिये गायब होई गए। का भय आखिर? हे बहिनी, पीछवा से गायब भय बा दादा, आखिर भय कुल कंडिया का हमारे आए? अबहिन हम देखे रहा ना, सुबहिया रहा है, और खनवे बनावत घरी में दुइये तीन घंटा में अस गायब होई गए। आए, बताओ बहिनी, अब हम कहाँ देखी, केका देखबो नाई करन केहू का। कहो नानी नहीं के, तू यहाँ का करत हो, आए? मने बताओ, तू खाना बनावे के बाटे कि यहाँ का करत हो? खाना बनी गया? यहाँ का ताकत है रे? ई मोटकी गदहिया काहे सुनत नाई बाटे भैंसिया? हैं? इतना देर से हम चिल्लात हई पीछवा। का रे हे मोटकी, तोरा सुनात नाई बाटे हम चिल्लात हई? हैं? बोलत काहे नाई है? का ताकत है हरिया में? हे बूढ़ा, ताकत इहे है कि अबहिन सुबहिया कंडिया कुल रहा है और इतने देर में हम खनवा बनावे गयन है, उतने ही देरिया में कंडिया भय का। हाँ, तब से हम ये सोच में पड़ी है कि घर में हम रहे नहीं, जान नहीं पानी कंडिया भय का। मने बताओ, इतने मेहनत से हम पाथीत है, बटुअरीत है, झुरवाईत है ओका। मने यही में हम इतना दुबराई गए है, दिन में खायो नहीं पाई ढंग का कि हाँ खाना खाए पाई काम के चक्कर में। और तने पे कंडिये हमार गायब होई गए। हाँ, बताओ, आखिर भय कंडिया का, तोहरे लगन यहाँ रहत है। हम्मे का मालूम रे मोटकी, हम का जानी कि कंडिया का भय। हे बूढ़ा, देखा सीधे सीधे से बताई द्या, कंडिया भय का, बस यही भलाई बाटे। अबलिक तो हम नाई कुछ कहत रहन है, बोलत रहुआ, लेकिन अब नाई, अब बताए द्या कंडिया भय का। अब एका कैसे बताई कि हम कुल कंडिया अपने बिटियावा के यहाँ पठवाई दिहन है। हम का जानी रे, हमें का मालूम का हमरे लगाए हमार मुँह ताकत है। बूढ़ा इहे ताकत है कि रोज तो तू बहुत टर्रात रहू है, आज अगर हमरे पूछे पे इतना तू शांत शांत कैसे हो? कुछ तो बात बाटे। अब सीधे सीधे बताए ना कंडिया भय का कुल। जब एक दाई कह दिहन नानी नहीं के कि कंडिया हम नाई जानी तो हमें नाई मालूम बा, तो काहे हमरे ऊपर गुस्सात है यार? हम का करे है? अच्छा बूढ़ा, तू नाई जानती हो तो ठीक बाटे, अगर हमें पता चला कि कंडिया तोहरे वजह से गायब भय बाटे, तब देखा हम कौन तमाशा करी तो तोहरे संगरिया। अरे ठीक बाटे नानी नहीं के, जब हमरे वजह से गायब भय होई तब ना। अब जाई के गोबरा पाथ ढारा, तब आई लागे आए हमसे टर्रायु, जौन हम ताकत हूँ नसान। ठीक बाटे बूढ़ा, वो तो हमार काम हो, हम तो करबे करब। आज मोटकी के रूप तो अलगे कुछ देखात बाटे दादा, अगर ई जान पाई तो का होई कोनो पता नहीं बाटे। कुछ तो बात बा, बूढ़ा बतावत नहीं है, या नहीं कहूँ कंडिया एहर ओहर करे हैं, लेकिन बतावत नहीं है। खैर कौनो बात नहीं बाटे, अगर जान पाएन तब लगे हम बताइब। अबहिन तो चली गोबरा पाथ लेई। का बताई बहिनी, इतना मेहनत करी त हमरे तो बड़ी टेंशन होई गए बाटे कि मने बताओ इतना कंडी रहा कुल गायब कैसे होई गए, कुछ समझी में नहीं आवत बाटे। चला कौनो बात नहीं बाटे, अब तो जौन होई गए बा तौन होई गए बाटे, पाथ लेई जल्दी से। ये पत्तेदार गोभी खाना संभाल के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के, धनिया भी डाली इसमें, हल्दी भी डाली है, धनिया भी डाली इसमें, हल्दी भी डाली है, मिर्ची को डाला इसमें नीचे उतार के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के। ससुर भी लड़े हमसे सासू की ओर से, ससुर भी लड़े हमसे सासू की ओर से, देवर लड़े हैं अपने मैया से बोल के, देवर लड़े हैं अपने मैया से बोल के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के। जेठा जब खाए भाजी तीखा लगे हैं, जेठा जब खाए भाजी तीखा लगे हैं, जेठनी लड़े हैं हमसे तीखी बोली बोल के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के, ये पत्तेदार गोभी खाना संभाल के। सैया जी खाए भाजी चटकारे मार के, सैया जी खाए भाजी चटकारे मार के। मैंने खिलाया उनको खाना दिल खोल। ये पत्तेदार गोभी खाना संभाल के। तो बाबू भैया बहिनी लोगन, ई गाना कैसन लाग कमेंट में जरूर बतावत जाया। अब हम पाथत हई गोबर, और मिलल जाई अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार।